ए जीजी, अब उठो ही ना, अब उठो, चलो चला जाए। ये दादा, तू उठाई लियो अपन गठरी मठरी। अरे तनिक 2 मिनट और रुक, तू तनिक सुस्ताई ली। दुबर पातर उतार हमार कोनो दांज है। अब बैठी ना जाती हो ललका जीजी, बहुत तू जल्दी अकसही बाटे जुरते उठा लियो गठरी। आ तू तो दखिनहा तहार आदत है। अलसही तो वैसे तू नंबर एक दखिनहा। और जीजी के दांज दे के तू बैठ जालू फट्टा से। सब तू खड़िए रहो ना, लेकिन खड़ी रहो थोड़े देर। और का करी, बहुत तनिक करिया सोच के ले सुतारे तब चलब। वैसे इतने दूर से आने के बाद लकड़ी कंडा बीनत बीनत थक गन। तो ठीक है, सुताई लो, खड़े खड़े सुताई लो। हम तो बाबू कान का है, हंसाई तो बैठ जाई तो ढेर घड़ी भर तो हमार करिया पिराए लागत है। तब तू खड़िए रहो। हलो दादा बैठ गए। जब सब बैठला है तो का करी? अरे हमार का मतलब उतने दूर से आवा गए, इतने दूर तक। तो अब सुतारे तो संथाई ले तो अब चला जाई फिर। हे जीजी, अच्छा ही बीते 6 महीना होई गए, अबहीं टिकुलिया ना देखाए पड़ल। अरे तो टिकुलिया देखाए का परी जब चली गए? अब हमरे लोग तो कुल जानते हैं कि गए। अरे मने ई कही था कि कस टिकुलिया भौजी हमरे लोग का साथ छोड़ दी, ना ओकर माई साथ है आवे अब। खिसियान बिलार खा मान वचा और वाली हाल है। कहाँ से आई है करिया ललकी? और का हमारे जीजी, नहीं पहले मैं देखा ही सथवा रहा घसिया घसिया काटे आवे तो कितना नीक लागे। आ होई चाहे साथ धरे चाहे ना धरे, हमरे तीन देवरान जेठान के कम ना है। और करिया, हम तो ये कही थे जीजी कि ऐसे मेहरारून का तो मुराही झाड़ लेक चाही। जान बूझ के फिर से करो चले उनकी घर की ओर। अना ही का करे उनके घर की ओर जाए, वजह धरा है का? हाँ, कौन जरूरी है? अना ही जीजी जैसा राव भौले, ऐसे ने मने जानती जान जानू करे चाही। हमार तो ये मना कहते कि एक रोज जाई, बस जाए के बस सीधे इसे पूछी कि कहो टिकुलिया 6 महीना से ना आए खान कौन रिश्तेदारी में चली गए। का करे जान के अनजान होती हूँ, जब कुल कहानियां जानते हो कि कहाँ गए। मने चिरकहवा जाने, जुगुर छल्ला जाने, दतुला जाने, अपने घर ही मने जाना था। तो का करे अब जाए बात का बतंगर बनावे। अरे नाई, जैसे जाने के जाना जाता है, लेकिन उनके परिवार वन से जाने चाहिए ना, जौन कहती टिकुलिया हमरे रिश्तेदारी में रही, मार पकड़ छिपावत रही। तब वो बात का बात है, वका कुछ सपर के नाई जाए चाहिए का है। और का जीजी, कबहू कौनो मोड़ पर कहूँ मिल गई, तो अपन पूछ पछोड़ लियो हाल चाल, चाहे जे चाहे हमसे मिले हम पूछ लियो, ललकी से मिले ललकी पूछ लियो, नहीं तू पूछ लियो। अब ऐसा नहीं ठिकाता कि जना मान हो जा जाने के जाओ घरे। नहीं, नहीं, फुरे हो जीजी, तोहरो कहबा सही है। आओ, चलो चली ना, चलो अब तनिक करिया सोच होई गए। हाँ, चलो अभी घर कुल काज पर आ करे। चल रे ललकी, उठा अपन अपन बोझा। वह तो कही था जीजी, चलो। जब कहत रहे तब तक घरे पहुँच गवा गवत नहीं। अरे तो तनिक आरामो तो जरूरी है जिंदगी में कि कई कहीं मरे खाली। आ दादा, हम तो बोले ही लगना है, हम बोल दे तब ये कहिए कि तू तो आलसी है ये ही। हम तो तुरंत ललका जीजी है कुल कहे लागे। अरे अच्छा चलो, छोटी हुआ, कहे नहीं तो कट जाबू। और का, मान लिया बड़की जीजी या हम ही तुम्हें कुछ कही दी, तो कहो तोहरे देही में लाग जाते चबद जाते बतिया का। हाँ नहीं दादा, होई, चलो अच्छा उठाओ, जेठानी वो सब है, इतना जो माफ करब तो करते रहिए। चलो हलो, हम ही पहले उठी गए। चलो दादा, हम उठी गए। चलो आओ जीजी। हाँ हाँ चलो, आओ रे ललकी, तो उठा अपन बोझा। हाँ हाँ जीजी, चलो आई गए उठाई था। अरे हे रे पतोहिया, अरे कुछ देखा न रे। अरे हो दिए कोई आवत ही ललका बड़का दखिनहा सब है। हे हाँ हो अम्मा, अच्छा खड़ी रहो, खड़ी रहो, खड़ी रहो, यहीं खड़ी रहो, घरे चले के नाई है। अब जान बूझ के आज चलो झौंसा जाए इनके लोग का। बढ़िया दाव मिला, भल भय आज गवा गरहा तर तरकारी खरीदे, कम से कम राही में भेंट तो भय, ना सामान खरीदे जावा जात ना भेंट हुअत। अरे ललकी दखिनहिया, बढ़िया मौके से मिल गई है, चल लिया जा मजा। अरे हमारे जीजी जौन सोचा के तौने होई गया आज। अब काठी दखिनहिया मनो रहा। है जीजी पूछी? हाँ पूछ, पूछ, तू पूछ, तब हमरा लोग पूछब। हाँ, हाँ। ये आज कहाँ बाजारी रहा, जौन बाजारे गए रहू सास पतुआ? हमरे लोग तो कल ही बाजार कहला है। अरे हाँ दादा, अब हमरे लोग के साथ अइबो जइबो छोड़ दियो सब, तो का करा जाए? अरे काहे अस कहत हो दखिनहा, अइबो जइबो छोड़ दियन, मने कमन सा हमरे लोग के मुँह पर करिखा पोता है कि लुकान बैठी है सास पतुआ? और रही बात कहत हो आज कहाँ बाजारी रहा, चौराहा पहिया जब जाओ तब सामान मिलत है, बाजारी कौन बात है? तर तरकारी तो हमेशा मिलत है। और का, अब चीनी भर, चाय पत्ती भर, खिरची मिर्ची जौन कुछ बा, कुल किरानो के सामान मिलत है। ई तो कोनो बात नाई भई कि तरकारी बाजार लागे तब जाए। किराना के सामान जब घटी तब जाए परी ते का। ओए खाए पिए किराना के सामान घटा रहा, तो पतोहिया कही अम्मा चलो लई आवा जा, तो हम तरकारी नीक लाग, हम कहला तरकारियो लई ली बढ़िया बढ़िया ताजा ताजा। और कलिया बजरिया हमरे टिकुलिया पप्पा नाई जाए पाए रहे, नहीं बढ़िया बाजार करे हुआ था। ये तो वह तो कही था कि कलिया हमरे लोग बजरिया कैलायन। अब इतना रिसही काहे परत ही दादा कि मुँह में करिखा पोत उठी, काहे करिखा पोता है, हम लोग कही था कि करिखा पोता है। हाँ, जेकर बहिन बिटिया ठौरी के अपने घर में ही, वह माई दादा का करिखा पोताई। देखिए पतोहिया, देख मुड़ा धाई कई कस मजा लिया थी। बोल, बोल। ठीक है, माहर मुँह पर बोली था। बहिन बिटिया घर में बैठी। एकर मतलब कि हमरे घर में सुनावत हो हमरे लोग का। अरे मोरी मैया, हमरे दखिनहिया की मतलब ना हुआ काहे का। जवन अपने दिल पर लई लियो टिकुली भौजी तू। हाँ, अब ओकर कहबो ये तो है कि जेकर बहिन बिटिया घर में इज्जत से बैठी है, तेकरे मुँह में काहे करिखा पोताई। अरे मने अब इतना हमरे लोग का पट्टू पढ़ेबू के ना समझ पाई। मुड़ा धई के कहती हो एक बार बात दो देती हो तीन के तीनों जनी एक होई के। ई तो गजब मेर का बात कही करा थी। मने इतना कही दखिनहिया कहूँ लाठी मारी से, हैं? हैं? अरे मने लाठी मार दो, चोट लाग जाओ नीक, लेकिन बाती की चोट बहुत चोट पहुँचावत है। तोहरे पाँच जब मिलत हो, तब ऐसे कुछ ना कुछ, कुछ ना कुछ भुलिया बिसेड़ी सुनाइबू। अरे मोरी मैया, पहले तो हमरे पाँच है नहीं, तीन खड़ी है। और का करे दादा, केहू का हम बिसेड़ी सुनावे जाई, सबके आगे बहन बिटिया ही। चली केहू बिसेड़ी सुनाई, तो अपने ऊपर परे कबो। नहीं, नहीं, हम समझ गए, जहाँ से कहा थी, हम कुल समझ गए। तो का समझू, खुल के कह दियो। हाँ, हमरे लोग तो कहे इतने दिन पे मिली हो, ला तनी हाल चाल ले ली। पहले वहाँ रहता है, पतैया घास वास साथे काटे जात रही, चाहे अपना जाती रही, चाहे टिकुली बहिनी जाल करत रही, तो अपन तनिक मन मनसाइन हुआ रहा, हमरे लोग का व्यवहारो सबका नीक रहा। अब आई काहे तोहरे लोग हमरे लोग बोले लागत हो हमरे लोग से? अब तो कुछ समझ ही हम नहीं आवत। अरे तो टिकुली आई है, फिर आई है, काहे मने टिकुली कहूँ चली गई का? ओए, ई कौन मेरे बोली रे? मन टिकुलिया भाग के गई हो, कहती टिकुली कहूँ चली गई का? अरे हमारे जीजी, मजा लो मजा। हाँ हो जीजी, और खोदो, जितने छिपावा उतने खोदो। तो कहाँ गई? अरे अपने घरे दुआरे गई, अपने ससुरे गई, और कहाँ गई? ओए, टिकुली अपने घरे दुआरे ही? ई का कहती हो? हाँ, ई कौन मेरा वक? आ दादा, ना डोली, ना कहार, ना बैंड, ना बाजा। अब अब्बा यह कही दे तो अब बड़े जोर चिटिक जाबू सास पतुआ, चिढ़बू बड़े जोरे। काहे हो? काहे चिढ़ासी लागा, काहे चिढ़ा? तब कहती हो अपने घरे दुआरे गई, बरतियो नाई आए, बजो नाई बाज। अरे तो का कुल पानो अंगुरिया बरोबर हुआ था? जब ऐसे बरोबर हो जाए तो काहे? एकर मतलब ना समझन काकी। अरे का समझबू, समझा चाहो तब ना। तोहरे लोग का बिसड़िए सुनावे से ना टाइम मिला था, तो सुनबू का? अरे नहीं हो काकी, काहे ऐस कहती हो? सुनाइबू तो काहे नहीं सुनब? अब हमरे लोग का कौन गलती? अब जौन जानी थे तौन कहा कि बैंडो बाजा बारात ना आए, दुल्हन विदा होई गए। अब वो काकी जब कहू अपने घरे दुआरे हूँ तब कहा गए, नहीं, नहीं कहा जाता ऐसा। देखो भाई, ननदिया हमार अपने घरे दुआरे, अब इज्जत से ती अपने घर में करत खाती। अब यह बात का बात हुआ, वैसे कहबू तो गमन के नहीं पूछी परी। भाई जब अखियाँ नाई केहू कुछ देखा, गाजा बाजा। देखो, देखो, सुनो, हम बताई था। नाई बताई तो तोहरे लोग जनबू नाई। और का काकी, बताइबू तो काहे नहीं जाना? तो कौने गाँव टिकुली बहिनी है? अरे सुनो दादा, तू तो सोचती हो यक्का लागे मलाई काट ली, सुन ली। कौने गाँव ही, कौने नाई ही, या का अपने बुढ़ऊ से तोहरे लोग पूछ लियो। छेदी बाऊ भेटान रहे। हाँ, तोहरे लोग के बुढ़ऊ छेदी काका भेटान रहे हमरे ससुर से, हमरे मर्दे से। जब बियाहवा हमरे टिकुलिया खेरे जाए लागे हमार बड़का बेटउआ हमरे मर्दू, तो तोहरे छेदी बुढ़ऊ मिला रहे। और जहाँ मिला रहे, जौन गाँव इनके लोग बताए रहे, जहाँ गए रहे, वहीं हमार बिटिया गई, वही घर मा की है ना। तो कहिया की हो काकी, कहाँ से की हो? जब हमरे लोग देखे ना टिकुली बहिनी मिलती तो आरन घासी बोलावे तो कोई रिश्तेदारी में ही, तब तो नाई कहियो कि बियाह थोड़ी उठे अपने घरे दुआरे गई। अरे दादा, तब वह कुल तैयारिये चलत रहा, वही रिश्तेदारिये से पठाई दिहल गा है। कहीं यस की हो? हाँ। अरे अब का बताई, वह तो कही तो पानो अंगुरिया बराबर नाई हुआ था। हमरे बिटिया टिकुलिया के ग्रह ग्रह नक्षत्र में बड़ा दोष चलत रहा, तो कई पंडित का दिखायन, तो एक जने बड़े अच्छा ओझा बाबा पंडित मिलिन, तो वह जैसे जैसे बताइन तैसे तैसे करा गए। अच्छा? हाँ, तब और का। मने का अब हमरे लोग के इतना नाई आटा था, जोरक जोरा तरकारी, जोरक जोरा किराना सामान जात है, धका धक खावा जात है, पहिना ओढ़ा जात है, गाँव में संपन्न है। केहू से एको बीघा खेत कम है हमरे लोग के, कि हमरे लोग बियाह ना कर पाए तो अपने नंदी की बारात आवत तो बाजा बज नाई बाजत। बस ये कुल मेरवा बहिनी लिखंतिया रहा, और पंडित बाबा बताएं कि 12:30 बजे रात के करीब भेज दियो, अपन एक बैग लेके जाए, वहीं लड़का आई लिया ले जाई, बाद में कट्टा मारी कराई दियो, और इनके जो तो बाजा गाजा के साथ बियाह करबो, तो के गया ना था तो बड़ा कुल दोष रहा, बहुत ही दोष रहा। अब दादा डेराल गए कि कोनो ऐसा अड्डा बड्डा हुआ तो नाई ठीक है। अब बकिया जाके अपने बुढ़ऊ चाहे पूछ लियो, भेटान रहे, और जवन गौवा हमरे मर्दू बताए न, वही गौवा में, वही घरे, वही लड़का गई हमरे टिकुली, वही कर लेगा है। यानी कि मने ऐसे 12:30 बजे रतिया तक कुल बैग वैग लेके गई, तो लड़कवा तो लिया ले गए, ओकर बाद कट्टा मारी के घरे ले गए। हाँ, ऐसे ऐसे मने कुल ले गए घरा तक। मने अब जौन मेरवा का कुल बताइन पंडित जी, वैसे ऐसे किया गया और का। हमरे टिकुलिया करे, हमरे टिकुलिया बहुत ही सुख है। ओ हीरा या सुंदर सुंदर हमरे दमाद है, पूछो ना। अब नंदी वंदी इतनी नीक ही देवर और सासु वास पूरा देवता गऊ जसको कहा है। धन दौलत का तो कोनो कमी ना है। हाँ, चाहे पूछो अपने बुढ़ऊ से, कह दाई कही, मने ये हमरे जौन पतोहिया ही पिछवा ठाड़ भाई, हमरे पतोहिया के नैहरे के बगल के गाँव हुआ, वहीं गई टिकुलिया। अरे का पूछे का, मने कहूँ अपना झूठ बोलत हो? अब बुढ़ऊ से हमरे जब इतना कहे हैं कि जाई था फला गाँव में देखा, और वहीं गई टिकुली, तो कौन हम है कोनो मने अब का मने बुढ़ऊ हमरे कौन चला पूछ पुछौल करे, ऐसा नहीं कोनो है, तो पूछ पुछौल करबे। तो इतना सुंदर गोरहर, अब कहती हो कि लड़कवा है और टिकुली बहिनी से कैसे कही ही? वह कुल हमहू सोची थे, अब जैसे सुंदर स्मार्ट हीरो यस का अच्छी लड़का, तो भाई अब कतना हुआ तो बिटिया बात तनी जरूर पट्ट परत रही मध्यम उनके आगवा। हाँ, तोहरे लोग इहो कहबो कोनो गलत ना है, दिल एक बात कहती हूँ, तो का कहती हूँ कोनो रिसही ना परी था। बाकी तो बड़े समझदार परिवार उनके लोग, उनके लोग करिए गोरहर से मतलब ना है। अच्छा तो दान दहेज में का लिहू दिहू, कैसे का किहू? अब दान दहेज में तो अब जान लियो कि हे पतोहिया तै कुछ बोल। कुल दिहा गया, अगर पिछड़ कुल दिहा गया। अरे जैसे वह समैया बाबा लोग जैसे जैसे बताए वैसे वैसे किहा गए। ओकरे बाद मा धीरे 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 कुल दिहा लिहा गए, जौन कुछ दिया लिए चाही। हाँ, चीज बिखम ना कमी रखा गए, कुल दिहा गए। आई एड बेड हेन तेन लालटेन एक पैसा डार दिहा गया लड़के को फोने में मोबाइल में। और जेवर गहना तो वही लागे बैगे सैगे में खरीद के दे दिया रहन कि बहिनी लाई जाओ अपन, जितना तहार हुआ था। अरे अच्छा ठीक है दादा, अपने घरे द्वारे पहुंच गई, चाहे जोने आवे, जोने आवे लिखा रहा था वही आवे हुआ था। जात है, ओकर नाहीं कौनो बात है। अब यह का कि हमरो लोग का जियरा लाग रहा, तब पूछा जात है। अरे हाँ बिटिया, इतनी नीक रही तो अब कवा उ साथे साथे जा घास फूस काटे तो तनिक बात व्यवहार हंसी मजाक पे हरदम भेंट मुलाकात होल करत रहा। और का, तब गाँव गड़ी बिटिया हो तो ये मारा मोह के मारा तो पूछा जात है। हाँ तो वह कही थे ढेर ना मोह धर लोग, अपने घरे द्वारे सुखी हैं। और का, रही बात जौन कहती घास फूस नाहीं काटे साटे जाती, लकड़ी कंडक नाहीं साथे जाती, तो भाई अब तोहरे लोग गयो कंडा बीनी आयो, लकड़ी चिपड़ी ले आयो, कहतू तो जरूरे चली। घसियो घूस काटे का बोलावे, काहे नाहीं चलब? हमरे लोग सोचन दादा कान कौन बात तोहरे देवरान जेठान सब गड़मथली हुकी आई बन करती बोलावे, तो अकेले जा काट लावा करत रहन। अच्छा जब ऐसन बात है तो बिहान से आवा कर बोलावे। हाँ तो आओ तो काहे नाहीं चलबे? अच्छा तो ठीक है, तो जाओ तोहरे लोग नाहीं गरहुआ थी मुड़े धरे धरे। हाँ काकी, और सही सही ना परे, हमरे लोग के ऊपर की पूछत रही, पचवरत रही, बात लेत रही, हम लोग कोनो बात बात ना लेत रहन दादा, मुँह लागत रहा बिटिया तो पूछा गा। और का, अब जाओ काकी, तू जाओ, तू जाओ, टिकली भौजी ना यह काबू की रोक ली इतने देर तक गरहुआ थी हाथ में ले। हम काकी बाबू माफ कर दियो, जब तक मुझसे तो गलती गलती निकाल पूछ परे ना मारे मुँह के वैसे ना पूछना। अरे तो का अब हम नाहीं माफी तो पूछू तो का अब तोहरे लोग का फर्ज रहा, साथे साथे रहती रहू तो काहे नहीं पूछू। हमहू कहन भेटानी हो तो बताई दी, निश्चिंत हो जाओ और का। चल पतोहिया चल चल, आया मैं आओ। देखिए रे ललकी दखिनहिया, कुछ समझ में आया ये माजरा कि नाहीं? अरे हमारे जीजी, हमरे लोग के आगे उनके लोग का होशियारी चली, कुल समझावे। हाँ, झउआ भर बात अब झूठे पाथा थी। अच्छा सुन पाथा ही दे, अगर टिकुलिया साल भर ना आए नैहरे, तो जान ले कुछ दलियम काला है। इनके लोग हमरे लोग से बात छिपावत ही। अब नाहीं कुछ पाई, चली गई ही बात बिगड़ के, तब ऐसा बात बनावत ही कि बाबा कही रहे ऐसे ऐसे करो, बाबा देखाए ना, ओझाई सोखाई कराना बढ़िया ही। मने जीजी वहीं चिरकाहो के सामने एक बात हुए, दतुला ननदियो के सामने एक बात हुए, जो गुच्छल्ला बहिनी तक गवाही। जैसे जान पर हम लोग कुल जनते नहीं, हमरे तो रिस लागत रहा, मना कहत रहा कह दिया मुँह पर। नहीं, नहीं, चुप रह, चुप रह, कुछ नहीं कहा सुना जरूरत है। आगे, आगे देखो सब हुआ था का।